नमस्कार, आप देख रहे हैं केडी न्यूज। केडी न्यूज में आपका स्वागत है। सोशल मीडिया के प्लेटफॉर्म पर एक गांव के व्यक्ति का वीडियो वायरल हो रहा है। उस वीडियो में पीड़ित व्यक्ति अपने घर जाने के रास्ते के संबंध में 3 माह से जनपद के आला अधिकारियों के कितने चक्कर लगाए हैं, खुद बयां कर रहा है। ये वीडियो सुल्तानपुर जनपद के थाना दोस्तपुर, तहसील जयसिंहपुर, गांव गोसैसिंहपुर के पीड़ित नवाब अंसारी का है, जिनका कहना है कि लगभग 20 साल से चले आ रहे घर के रास्ते को उनके विपक्षियों ने जबरियन बंद कर लिया है और खड़ंजा भी उखाड़ दिया है। इसकी शिकायत पीड़ित ने जिला अधिकारी से लेकर कप्तान तक की, लेकिन नतीजा आज तक सिफर ही रहा। वहीं जनपद में अपने दौरे पर आई सांसद मेनका गांधी से मिलने मंगलवार की सुबह उनके जनता दरबार में भी पीड़ित पहुंचा और रास्ते की फरियाद लगाई, जहां अन्य जनपद के अधिकारियों की तरह वहां भी पीड़ित का शिकायती पत्र लेकर आश्वासन का घूंट पिलाया गया है। वहीं पीड़ित ने रास्ते के लिए ऑनलाइन शिकायत भी किया था, लेकिन निस्तारण में आरोप है कि लेखपाल द्वारा फर्जी रिपोर्ट लगाया गया है, जिसमें समस्या जस की तस बनी हुई है। मोदी और योगी सरकार के लाख दावों के बावजूद सबका साथ सबका विकास का कैसे पलीता लगाया जा रहा है, इसकी बानगी भर देखनी हो तो आप इस वीडियो में देख सकते हैं, जिसमें पीड़ित व्यक्ति द्वारा आज लगभग 3 माह से अपने घर के एक रास्ते के लिए कितने अधिकारियों के चक्कर काटे हैं, इसके बयान से आप ही जान समझ जाएंगे। और नतीजा अभी भी सिफर ही चल रहा है। भैया, हमार नाम नवाब अंसारी है, गांव गोसैसिंहपुर है, थाना दोस्तपुर है, तहसील जयसिंहपुर है, जिला सुल्तानपुर है। हम जौन बा, एक ठे रास्ता हमार बंद होइ गया है, महादेव यादव का बंद कइ दिए हैं। वहीं कहीं 10-15 घर जौन बा, आइ जाए जात है। और ओका जौन बा बंद कइ ले हैं, हमरे सबका आवे जाए ताईं काफ़ी दूर कहीं घूम के आवे जाए पड़त है। और वही से बहुत हैरान है। और गए डीएम साहब किहाँ गए तो वहूँ आश्वासन मिला कि ठीक है, काम होइ जाए। एसपी साहब किहाँ गए, वहूँ जौन बा कहन कि काम होइ जाए, कहा कौनो बात नाहीं ले। भैया वहूँ गए, ओकरे बाद फिर थाना गए, थाना जौन बा बस ये कहन, थाना पर से कुछ ना भय। फिर जौन बा यहाँ का नाम है, तहसील में आए, तहसीलदार साहब का देहन, तहसीलदारो साहब कहन जौन बा काम होइ जाए, लेकिन ओकरे बाद जौन बा, Audio Jungle. ADM साहब को तीन चार बार कही, एडीएम साहब जौन बा कहन कि आश्वासन देन, काम हो जाएगा, काम हो जाएगा, लेकिन अभी तक कौनो कामे ना हो। भैया हम वही बहुत हैरान है। और रास्ता हमार बंद होइ गया है, वही कहीं हमार ताजियो के रास्ता बा, मुहर्रम के रास्ता है, कहीं हमार ताजियो जात है। मगर हमरे सबके रहिए बंद है, तो हमार ताजियो के रहिए बंद ये है। और वहीं कहीं 10-15 घर कम से कम हमरे सब आइ जाए थे, लेकिन सब बंद है। लेकिन ना आइ जाए थे, मतलब काफ़ी दूर कहीं घूम के आइ जाए थे। बहुत परेशान है। मेरे पास ये है भैया कि आज जौन बा, आज मंगलवार है, हाँ मंगलवार, मंगलवार के जौन बा गए रहन माता जी के पास सांसद, तो वहूँ आश्वासन मिला, हमार जौन बा एप्लीकेशन वोशन लिहिन, ओकरे बाद जौन बा कहीं काम होइ जाए, फिर वहूँ चला आए। अब ई मामला 3-4 महीना से ऐसे होत चला आवत बा, 3-4 महीना सबके खिया देहे, आज तक कौनो कामे ना होत बा। बहुत हैरान है हम, कैसे कैसे का बताई। सख्तों से आवत जात इहे आश्वासन मिलत बा, काम होइ जाए, काम होइ जाए, लेकिन अबहीं तक हमार कौनो कामे ना भय, कौनो सुनवाई ना होती है। केहू देखहू ना आए उतन। लेखपाल साहब रिपोर्ट लगाए के देहन, तो गलत रिपोर्ट लगाए के देहे हैं। रिपोर्ट लगाएन जौन बा पांड़े के पुरवा के, राम सेवक के घरे के रिपोर्ट लगाए देहे हैं। उहो लइ गए साहब के देखाए है, तब उनका एडीएम साहब का और का नाम के तहसीलदार साहब का सबका देखाए है। कहन ठीक है, हर काम होइ जाए। अब जौन है, देखा भैया कैसे का होत है, और होइ जाए तो बहुत गरीब मनई हमरे सभे, ना बहुत परेशान है, कैसे कैसे आउब जाब। इस तरह की सनसनीखेज खबरों के लिए KD news UP YouTube channel को सब्सक्राइब करें।